कहो गग्गा, अरे लड़किया हमें तो लगे बैठा को कहानी सुनावन कर देंगे, दिल खुश हो जाए। दोनों तड़कता भड़कता। विजय यार, एक बात बता देता हूँ। बतावा। हम एक दाँव शिकार खेले गए रहे जंगल में, आए? हाँ। शेर हमरे कती आवत है। हाँ। गोली मेरे पास एक ही रही। हाँ। जब गोली मारे, हाँ। शेर भाग, शेर खाई में कूदा, जनता हमार गोली रही, हाँ। गोलियो खाई में कूद गई। तो? फिर शेरवा भाग, हाँ। हमार गोलियो भाग। तो? एक ही पेड़ रहा, हाँ। उ पेड़वा के बिचवा के शेरवा निकला, जनता हमार गोली रही, गोलियो पेड़वा के बिचवा के गए, शेरवा पेड़वा पे चढ़ गया, हाँ। गोलियो हमार जरा, गोलियो पेड़वा पे चढ़ गया यार। हाँ। लाग शेरवा, शेरवा ऐसे ढेर। हाँ। फिर गए शिकार लेके आए थे, जान ले। एक गोली रही, और का होई? एक ही रही यार, मैं हमन तो दुई ठे होते यार। अरे बंदुकिया हमारे एक ही रही यार। अच्छा बंदुकिया, हम सोचे और कौन गोली कहा था। अरे यार, ये बात जौन सोचा था ना, गलत ना सोचा। और का यार, मजा आइस कि ना? मजा आइ गया यार, एकदम। मिस्त्री पर जो ले सुना फिर हमरो। हाँ। एक समय की बात रही धर्मेंद्र, हम रहे 60 साल के। हाँ, 60 साल के। 60 साल के रहे। अच्छा। आज बात ना बताओ लड़कियों, हाँ। बहुत दिन बाद 60 साल के रहे। हाँ काका। एक दिन रहे, ठीक है, 20 जने तैयार भए एक दिन। ठीक है। कहे चला शिकार खेल आई। लुंगी कुर्ता पहनते रहे, हाँ। चड्डी चड्डी पहनत ना रहे। अच्छा। लुंगी कुर्ता पहनत रहे, निकल पड़े शिकार करे। ठीक है काका। गए जंगल में। हाँ। शिकार मार भरा रहा जंगल में दोस्त। अरे यार काका, डेराए निकल पड़ा शिकार। डेराने ना हो। शिकार मारे गए, शिकार डेरा गए, देखो का। ढेर रहे। हमहू ढेर, 20 जने रहे। अच्छा। शिकार निकल पड़ा, भागे दे जंगल में गाँव कोई। हाँ। गाँव के बीचे में घुस गए शिकार। बढ़िया रोड पाई भगा है, हमहू भगा है। इतना तेज खेदे के मार लुंगी खुल गई रास्ता में। तब? लेकिन मान शिकार निकला बाटे। हाँ। हमसे का मतलब? देखा थे 20 जने खेदे यही। जब हमारे लुंगी पे ध्यान पड़ा, देखा थे 40 जने में तो पीछे पड़ा। हाँ। अरे। और क्या? हाँ। सब केहू कहा था, का हुए, सब कहा था, हम कहे भागा सारे, मैं तो पिछवा आवा था। नहीं। का हुआ? हाँ। शिकार तो अपन जीव को चक्कर पड़ा है। दादा। अपने जीव चक्कर पड़ा है। दादा, तू तो चड्ढियो ना पहने रहता, धोतियो खोलिन करी। तबे 40 जने में से पिछवा पड़ा रहे ने। अच्छा। अच्छा। शिकार अपने जीव चक्कर पर आए, हमसे अपने जीव चक्कर में पड़ी। हाँ। कहाँ गई भागल भागल, शिकार अपने भाग गए। तू आपस से गाल लग भागे। अरे जीव बचाई, शिकार देखी बताओ। अरे यार, शिकारवा लग जात रहे यार। शिकारवा इनका चूती देखा, 20 जने तो रहबे भाई। हाँ। 40 जने हमारे सब चक्कर पड़ी है। अपने शिकारवा चक्कर पड़ी है।